लल्लन, ए लल्लन माँ। अब काउ घट गए, जब देखा तब चिल्लात रहत हैं। हाँ भैया। यहाँ आओ। हट, देखी का बोलावत है ना। हाँ जा, जब बोलइहैं तब लुक लुकाल पहुँच जइहैं भैया के लगे। का भैया? अरे वो खेत जोतवाई के आए हैं, खाद छीट दिहे ही। ट्रैक्टर वाले के 5000 रुपया होइ गई बाटा, दे देता तो का दे देइत हम। देखी कवन काम अटका बा। 5000 का भैया? हला 10,000 रुपया बा, लइ ला, इहिम जोताई बोआई जवन देखो तवन दे देहे। काउ ले ले, जब से कमाए के उतरा बाटा तब से देखा पानी नहीं बहाए रहल है, का फ्री पैसा बा का? अरे जोताई बोआई देत हई, हैं? का तो फेंकत नहीं है पैसा। हाँ त खेतवा में के रसनवा बेचत हन त पैसवा का करत हन? ओका ना लगाई सकतन, जोताई ना दे सकतन? का रे दुल्हनिया, वही 1.5 बीघा खेते में केतना पैदा कइ लेइत, केतना बेच लेब, वही में सब जने खाता तो है। अच्छा, जब कमाबा ना त करबा ना खेतवा में? करत ही, जमन लागत बाटे ओका त दइही। हाँ त तू नाई खात है या? कमाए के लगावा खेतवा में। अरे दिनों रात खटत हमहीं नहीं बरधवन की न्याय, एका कहाँ भुलाई जात जात है? चाहे वो खेते में चाहे जितना अनाज उगा, वही में तुहे खियावा का, वही में बचावा का, वही में बेचा, चाहे जौन मन तवन करा। कहाँ से लगइबा हम ना जाने, लेकिन 1 रुपया कमाई अपने मन से दुख हम ना देब। चला हो, बहुत दानी भा बाटा, अब नाई देबै खाओ। वाह दीदी, वाह दीदी। अरे बाप रे बाप। हला, राजा महाराजा नहीं पंखा क हवा लेते अट्ठार से, जान परत है कि कमाए के खरीद के लायक धरे बाटा। बा जेबा में एक्को चवन्नी तेल भरावे बदे? आ खाली चढ़े के शौकीन बाटा। हमरे बाप की गाड़िया है, चाबी ना देब। वाह दीदी, वाह दीदी। ललनमा, ए ललनमा, यहाँ आउ। आवत हई। का भैया? आवत हो ये लल्लन, एका जान लिहे। खेती हम करत ही, हाँ, पूरे परिवार के पेट हम भरत ही, रात दिन हम खटत ही, और चार दिन से तू बम्बई काऊ कमाए लागत, तोहार मेहरारू रुपया वाली होइ गई बाटे, बात बात पे झिकझिकाइ दिए हमें राजू। कब है? पंखा निकारेस तोहार मेहरारू, नाई बोले। पैसा छोरेस हाथे से, नाई बोले। आज गाड़ी के चाबी निकाल लेहे बे। खेती बाड़ी हम करत ही, दिनों रात खटत ही, त हमार कौनो वैल्यू नाई बाटे। आ तू चट रुपया दे देबा, 1000, 2000, तो उसी जवन आए के मारत तोहार मेहरारू, ऐसा लागत बा त लाख 2 लाख दे देत बाटे। जात रहे ट्रैक्टरे वाले के पैसा दे। चाबी लेके आवा, नहीं ठीक होए ना। बतावत ही हम ओके। का रे हे रे। का? काई ते गाड़ी चाबी निकाल लिया है भैया के? हाँ, त हमार बाप देहे हन, त हम निकाल लेहे त का भा? एक काम कर, जवन जवन तोर बाप सामान देहन ना, गाड़ी देहन, अलमारी देहन, बेड देहन, जवन देहन, तुरंत उठाओ और निकल यहाँ से। ठीक बा? हाँ, तोर बहुत मन लहगर होइ गया बा। अरे वो बड़ा भाई हन, हमें पढ़ाएन लिखाएन, आज वो मुकाम पे कइ देहन, तब पैसवा कमाते ही हम। औरत एक लक्ष्मी होथिन, जौन की घर अच्छा बनाए देथिन, अच्छा बिगाड़ देथिन। ते हमरे घरे कुलच्छनी बन के आए है। ले पकड़, ले पकड़ अपन सामान, अपने बाप के बोलाए के लिया के जो, समझे? तोर जरूरत ना है हमरे घरे में। जो। अरे बाप रे! चाबी कहाँ बा? ले पकड़, ले पकड़, और गाड़ी सहित तै जो। गोलू पापा, जब हम तोहरे ही साथे न रह पाएब, त का करब कुल सर सामान लेके? हमें अपने गलती का एहसास बा, अब हम ऐसन गलती दोबारा न करबे। न करबे ना? नहीं। जो भैया के चाबी दे गाड़ी के, और उनसे माफी मांग, ठीक बा? और दोबारा अगर जिंदगी में ऐसन हरकत किहे ना, तो समझ ले हमसे बुरा केहू होए ना। हैं? बड़ा भाई हन, बाप समान हन, जब चाहते तब उनकर बेइज्जती करत रहते तई। गोलू पापा, हमें एहसास है अपनी गलती के, हम दोबारा ऐसन गलती ना करबे। हम अबहिनिये चाबी दे के आवत ही भैया के। भैया, ला चाबी, हमसे बहुत बड़ी गलती हो गई, आज के बाद हम तोहे कुछ ना कहबे। छोड़ा हाथे पे, जब से जागा तब सबेर।